हम प्रणाम के दादी, पालागी। नीके रहा, बना रहा बेटवा। दादी, हम बहुत दूर से आए हई। हाँ। और सुने हैं कि श्रीकांत अपन जमीनिया बेचत हैं। इन्हीं सेट करे ही जमीनिया ना। अरे मोरे माई, तै मारी उठबे भैया, तै आपन हिस्सा बेचबे कि सब कइ? अरे दादी, तोहे कुछ नाई करे के बा। हाँ। खाली यही पे अंगूठा लगाए दे बस। हम अंगूठा उठा ना लगाउब बेटवा। काहे के? आए बेटवा, बोला जी। आए पाँच भाई यहाँ है, दुइ ठे बेटवा है, मेहरारू बा, महतारी बा। इज्जत के सवाल है माई, और सब भाइन के बाटे ना ही है। हाँ। सबके चुप्पे चुप्पे त हम दस्तखत करवाइ लिहे, खतौनी और आधार कार्ड लगवाइ लिहे। हाँ। माई बता, बस इहे औंठा फंसत बा। अरे औंठा फंसत बा तो जा सुअर की बार में हम अरे, ना लगाउब। अरे दादी, का करबू बता, अब तू तो मरे जात हऊ, हैं? कम से कम श्रीकांत के कुछ रुपया दे के जाना, पाँच भाई के यहाँ देखा था। अरे बेटवा, खेत है बेटवा, खेत न बेचाए। ई बताओ, यहाँ तोहार सेवा के करत है? हमार सेवा यही करत है। त इन्हा के पैसा दा। समय पाए तो पैसा दीन जाए, ऐसे तुरंत। अरे दादी, हम इतना रुपया देब, इतना रुपया, एक बोरिया। नहीं बेटवा। ए दादी, औंठो लगावे के बा, लगाए दे। हम ना लगाउब बेटवा, पाँच भाई यहाँ ये। अरे, पाँच भाई हन, यहाँ केउ देखा ही आवता? देखे ना। के देखता? हम औंठवा लगा देबे, जब कब्जा होए लगबे। हाँ, तुरंत कब्जा करब हम। हाँ, तब फिर, तबे कहाँ मुँह पीट के हम सबसे लड़ ले पाँचों जने से। हाँ। कह देब हम दादी के सेवा करी थे, दादी के सारा काम हम, काम धाम देखी थे, तू सब शहर रहा थे। ठीक है? हाँ। अब बतावा, शहर नगर है, हैं? केउ यहाँ देखा था? तुरंत दा औंठा लगावा, हम चली कब्जा कइ लेई। कौने वाले, कई ठोर में बचा है? हे, यहीं पे करे के बा खाली। ई वाले पे दादी औंठा लगावे के बा तोहे। हाँ। हाँ, पूरा कागज रेडी बा, खतौनी उतौनी देखा तो सब, या प्रधान उरधान से सब लिखवाए के लेके आए है। ठीक बा? हाँ। वो पूरे एमा लिखा बा, पूरो होशो हवास में दादी श्रीकांत अपन पूरे परिवार के जमीन, पाँचों भाई के जमीन हमरे नाम करत हन, पूरा 1 करोड़ रुपया में। 50 ही लाख तो देहे यहाँ बे। हाँ, 50 लाख दे है, 50 लाख और दे देब। 50 लाख सब बाटे, धान बेच के दे दे है। ए दादी, हम पैसा वापस ना लेब अब। 50 लाख खतवा में डाए हैं, 50 और बचा है, इहे औंठवा के नाते रुका है। हम औंठा न लगवाउब। काहे न लगवाउब? अब बेटवा, हम इनके भरोसे ही, अब हम डोल के खा लेत है, पी लेत है, मेहरारू है, खियावत है, पियावत है। अब इनसे हम कौनो चीज मांगे खाए नहीं। अरे दादी, तोहे ले चलब बढ़िया वृद्धा आश्रम में। नहीं, अरे बेटवा, हम आश्रम में न जाब। काहे के? हमारे सब नात नतेरुआ हैं, सबका माया लागे कि हम आश्रम में जाके म पिटाई आप। समझावा भाई दादी के, देखा अब हम जाब ना बिना यहाँ औंठा लगाए। हम औंठा न लगाब कोट। कह दे माई। नहीं बेटो। ए दादी, कह दे। पैसवा तत्काल अरझाई ले यहाँ 50 लाख। भले अरझाई ले, अपन दिहे जहाँ से मान ले। 6 महीने से अरझाया, कहें जब तक दादी का औंठा ना लागे तब तक हम ना पैसा देब। बतावा ले। दादू बुढ़ापा का मारत है तू, इतनी तोहरे इज्जत ही नाहीं है। अरे का भैया? अरे रुपया से बड़ा कौन इज्जत बा दादी? रुपया बड़ी ना हो, इज्जत बड़ी या बेटवा। रुपया का बा, रुपया तो 4 दिन में ऐश्वर्य के बारे में जइहें तैयार कर ले। अरे दादी, जब तोहार इनकर पाँचों भाई नाई हैं, आय, सब बम्बई परदेस हन, त दे न दे तू। मोरे पेट केहू के ना काटे बेटवा। अरे, यह कलयुग में के पेट और देखत है, वो सब कमात हा, ओकर कौ दाए तो ओकर देहन खर्चा केउ? हमका केउ देत बा? लाट साहब के देखा, अशोक वापरा खटिया पहा, काका के हिस्सा लिख दे हैं। अब आजकल के जमाना में बेईमानी नहीं चलत, जौन जितना पावा हड़प ले। ना, ना, नहीं हड़प ना। देखा दादी, हम आई है हड़प के तबई जाब। ना बेटवा, हम ना औंठा तो ना लगवाओ। नहीं दा, तू औंठा दा। नहीं बेटवा। अरे दा, औंठवा दा। देख ले यार श्रीकांत भाई, हम जाब ना, जाना बिना दादी का औंठा ले जा, 50 लाख रुपया तू ले है। अब झगड़ा करबू है, यहीं लफड़ा करबू। अरे इज्जत बड़ी है पैसा। अरे छोड़ा ओका, पहले जौन अर्झा है ओका देखा, पहले जौन खतौनिया लेके आई यहाँ, ई स्टाम्पवा ले आई यहाँ, एका इज्जतियत रखबो। बताओ। बेटवा। चला जाब हम जेल, तू साथ ना देबू तब। हम, तू जेल चला जा, मंजूर है हमका। अरे, नाती जेल में चला जाए, मंजूर बा? हाँ, मंजूर है बेटवा, केहू का हक का खाए के न बढ़ंती हो। अरे। जब फिर आए। अरे, हक का? बेटवा निर्दोषी यहाँ ये करे। अरे भैया। बेटवा बिना तो सब करत है। हाँ। बेटवा ना ले, चला, तू बेटवा बरे करत है। भाई के साथ ना देत है। हाँ। हाँ, केउ भाई साथ देत केउ? जैसे का किसान के साथ देत बा, का के साथ सगारी लिपि लापी था। नहीं दादी, तू है, औंठवा दा हमें, औंठवा दा अपन। हाँ, न दे बेटा। अरे दाता, ए श्रीकांत भाई, औंठा लगवा दादी से यार। माई दिक्कत बहुत, बहुत लफड़ा होइ गया, ना आवे जाइए। देखा, ये नहीं, हम जेल में जमानत ना मिली। हम जमानत करा लेब। हाँ? हाँ। अरे दादी, तू समझा, अच्छा, ई बतावा, इनहा मेहनत करत हन, इनहा सेवा करत हन, बेच बिकिन के कुल एक जने के नाम कइ दे तू काहे ने? अरे बेटवा का, कौन ओरी मुँह देखाए बेटवा, समझ के बात करा करा, तोहू कुछ दिन का भा हा, दुनिया टहरत हा, देखत हा। अरे तो हमार पैसा लेहन 50 लाख न। तो का देइहैं? कैसे देइहीं? ना दे पाउब माई, ना दे पाउब। अरे देखा, किस्त किस्त देत। अच्छा, एक काम करा, 20 बीघा जौन लेहे ही, हाँ। ओमा थोड़ थोड़ सबके थोड़ थोड़ छोड़ देते ही, और तो सब बेच लेई। घर बनावे पर छोड़ दे के एक हिस्सा, पाँच हिस्सा, बाकी 4-4 5-5 बीघा बेच ले उनका से। हाँ। ई ना ठीक रहे? तो माई साहब से काहे के पूछत हा बेटवा? तो हूँ माई बिना ई एकर निकारा पहले। हाँ, एकर निकाला औंठवा। हम कुछ न निकारब कर, हम जाता ही। अरे दादी, औंठवा निकाला, तू बहरवा बताई। नहीं बेटवा, हम ई काम न करब। अरे दादी, दे यार। एक एक महतारी राँड़ बेच बेच अब लड़के ठोकर खाता। मैं का भाई, बस भैया से हम जाता। ए दादी। हाँ, हम न जाबे। बैठा, बैठा तू, हाँ। बैठा। ए, महतारी आज लौला के लड़के बेच देखत हा, कैसे ठोकर खाता। तू जब तक रहबो, हमका कहाँ कमी के थक बा। हाँ। तू रहबो। अरे, 1 करोड़, 1 करोड़ रुपया देबे, 1 करोड़ रुपया, एकदम बिछावा दसावा पैसा सोवा। नहीं। पैसा पे ना सोब हम बेटवा। अरे हम तो इज्जत पे सोब, हम पैसा पे ना सोब। अरे दादी, बेच दे तू, आखिर मरब मरावत बेच दे तू, एनहू माला माल होई जातेन। हैं? नहीं। केहू देखत बेटा, देखत है नहीं है? अरे सब देखी है बेटवा, जहाँ कलम उठी गई तहाँ कैसे न देखी? कैसे देखी, सब परदेस है न? अरे परदेस भले यहाँ। उनके से एक आवत ले, उनके से एक जानत ले, तोहका हम वृद्धाश्रम में सेट कइ देब। हाँ। केहू जान ही न पाए कि दादी कहाँ हम रखे हैं। हाय, हाय, और तोहार हियाँ से खर्चा भेजा करब, तोहार सेवा होए। मत देखा, हमार सेवा करावत हवा। यहाँ सगरू बेच के हमका वृद्धाश्रम पठवता, बक पिया दे जाए रखना। अरे वृद्धाश्रम में बढ़िया हुआ, पंखा, एसी कुल लगा रहता दादी। हम इहाँ खटिया बिछाए के पहुरा भी है, हमका लाख दर्जे। हाँ, तो ठीक बा, यहीं सोफा वाली लगवाए देना, सोफा के खटिया। सोफा वो कुछ ना बेटा। तू औंठा लगावा, हम कुछ ना जानी। हम औंठा ना लगावा। कौने कीमत पे औंठवा लगौबू? हाँ, ई बताओ, तो का चाहे कि तू औंठा लगौबू? हम कुछ ना, हमका हमार पेट भरत बा, हमका एक बीता बहत्तर मिलता है बस, हमका वही से। इतनी दूर आई, यहाँ बेइज्जती कराई हम जौनपुर से। बड़वार मनई है, सेठ मनई है। सेठ मनई है तो वो जानत है सबका। उनसे हम गारंटी ले ले है ना, का बा हम गारंटी लेता है दादी औंठा लगाई है ने। इतना दिन से मैटर 6 महीने से चलत बा। तो तू अपने ऊपर गारंटी लेते, हमरे ऊपर काहे के बुढ़ापा के? नहीं तो तोहरे नाम पे जमीनिया बा ना। तोहरे हिस्सवा तो मामला में फंसत तोहरे हिस्सवा में तो मामला में फंसत बा कि ये अपन औंठा लगाए चुका है। या देख ले, या देखा। हाँ, तो श्रीकांत तिवारी, या देखा लिखा बा। अरे जाए भैया, हम न ले देबो वो। ए श्रीकांत यार, तू औंठा लगवाओ सही ना दादी के। नहीं, हम औंठा न लगाओ यार। तो पैसवा कहाँ से वापस करत है? पैसवा वापस हो जाए, हमार पेंशन मिले। 50 लाख वापस कर लेबू? हाँ। 50 लाख? हाँ, 50 लाख का करे ली है? जमीन बेचे है। लेहे रहेन, पता ना, ये पिछली बार ये जब दूसर की बियाह करत रहेन, तब पैसा हमसे लेहे रहेन। 20 लाख ओमा खर्चा हुई। 20 लाख में बियाह करे ना, तीसर की मेहरारू लेके आए ना। तो हम ना कुछ ना जाने। नाही, तू दादी औंठा लगावा। ना बेटा, हम औंठा जबरदस्ती। नाही लगावा। करे, हम जौनपुर से आए हैं, इतनी दूर से। नाही बेटवा, तू हो इज्जत सब कर दे। अरे, ले जाओ, रच के लगाए दे औंठवा। नाही बेटवा। ए, दहो, दहो, तो पेंशन। नाही। हाँ? हम औंठा न लगवाउब भैया। अरे, ये देखा, अबे हम असल माई मेहरारुआ ला ये गलती होई है ना, मेहरारुआ में फंस गए हम। मेहरारुआ हमका लूट लेहे। मेहरारुआ राड़ा के लुटावा लूटा, और का बेटवा? ई बतावा दादी, तोहार लड़किया केहू मानत ना हन, त कहा करबू जर जमीन? हाँ, रुपया ले लेबू त ऐसे बजारे जाबू। चार चक्को खरीद। चार चक्कवो ले लिहू, अच्छा। ट्रक ले लिहू। हाँ, यहाँ बैठे बैठे का करत हो? हाँ? हाँ, तो बाद में जे गाँव समाज कहे हो। अरे, गाँव समाज का करबू? अरे बेटवा, गाँव समाज से तो मोह अंजोर हो। अरे, गाँव समाज के केहू के देख पावता? हाँ, गाँव ना देख पावे। सब एक दूसरे जलता। हाँ, तू जलाइन बरे तो हम उठे न लगो। एक दाएँ हमार कहा कह दे माई। एक बार दादी। एक दाएँ कह दे, ओसे सस्ती हेर लेब कतौ जमीन, सबके हम लौटाई देबे, लेकिन आज इज्जतिया रख देना। नहीं, आप तो ना रखब। दादी, प्लीज दादी, हाथ जोड़त है, कह दे हम बहुत दूर से आए है। भले आया है बेटवा दूर से, हम एह पर तो तू सब बेकार है, इज्जत गंवावत है। दादी, हम का करी बतावत, हम जाई तब? बेटवा, पानी पी ले, चला अपने घरे, ज्यादा हो जिस न करे, तोहरो बिटिया बेटवा। हाँ, तो अपने बिटिया बेटवा बिना तो लिखवावत है। वाह, वाह, इनके नाम। ट्रैक्टरवा चलत है खेतवा में। हाँ। वाह। ट्रैक्टरवा चलवावत है, जोतवावत है ट्रैक्टरवा। चलावे, हम ना कुछ कहा। हमरे बिटिया बेटवा है, हम बनवत है, हमरे खेत कियारी ना है, तो तोहरे खेतवा लेब ना, केकर ले जाब हम? एकरे आगे तो हमार कौनो जवाब ना, ना हम कर पाउब एकर। औंठा लगावा, जवाब का कौनो बात ना दादी। दा, दा, औंठा दे। औंठा ना लगा। नहीं दे, ए, दा, श्रीकांत भाई, औंठा लगा। सुना, सुना, ये हमका लइके अथवत है, और दुनिया में हम जाए जही, और ये हमका वीडियो बनवत है, हमका लइके। हाँ। कभी तो इज्जत ही है कि बेइज्जती है। अरे इज्जत बेइज्जत हम दादी ना जानी, तू औंठा लगावा बस। नहीं, नहीं, हम ना औंठा लगाओ। ना लगाबू? केहू के पेटे में लात ना मारब। भाईन के हिस्सा है। अरे भाई, भाई। ई ना भाई, भाई क्यों दे, भाई के हिस्सा खाई सकत ना? हाँ, खाए सकत है, कब तक के नाहीं खात, मुँहे से नाहीं भाई बोल सकते, उ जमाना है। ऐसे भाई खाए ले, ऐसे भाई परा। हाँ, तो है कहा तही ने, तबे तो कहा। नहीं तो ओकर जिन सोचा, ओकर जिन सोचा बेटा, कुछ दिमाग से काम ले। दादी का औंठवा पकड़ के लगवा दी। नहीं बेटा। रच के, रच के, रच के दादी। ए दादी, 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 रच के दादी, हे, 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 तो पेंसिलिया दे यार। जाती करा, हम ना करब और अब कुछ। जा भाई यार, हमार पैसा वापस करे यार भाई, हम जाते हैं। जा, दादी के पेंशन से पैसा देवाई दे ना। हाँ। तोरे पेंशन कटाई दे, चले। हाँ, पैसा ना कटाई दे। ना? हाँ। हे यार, हे यार, दादी लगा ली। नहीं, नहीं। हे यार, हे यार। नहीं, बेटवा। ओकर भाई, भाई के हक खाए के। ए, हमार भाई नहीं है। हाँ, तो भाई है तो वही अपने मकल सहूलियत से खा, भाई है। मुला अब सहूलियत तो केहू में नहीं है, भाई में। अरे भाई, भाई छोड़ तू। हाँ? भाई। भाई क्यों काम देता? नहीं बेटवा। दे, औंठा लगाओ। नहीं बेटवा। तब हम जात हई, हमार पैसा दे दे हो। हाँ, पैसा दे। हाँ, देखी तो कैसे देत हैं। ऐसे कमाई के दे हैं। हाँ। हाँ, हम औंठा न लगवाओ। ए दादी। अरे बेटवा, बोला जी।